ला काट ली। हे नेहा, हे बच्ची। का हुआ दीदी? अरे हम, जा तू खनवा बनाए ले तू। खाना बनाए ली? अच्छा, अब आई हू तो जा नहाए लिया और नहाए के खाना बनवा। हम नहाब, हम ना, हम नहाब तो वही स्विमिंग पूल में नहाब, चाहे सड़ जाब उठ जाब। अरे ददई, अरे तोहार जीजा जवन मनई है ना, इतना फरचई से खात है, तोहार भद्रा उतार लिहे, हमरो उतार लिहे। चाहे जवन हुए, हम ना नहाब तो ना नहाब, नहाबे तो स्विमिंग पूल में नहाब। अरे अब काव करी, तो धुचियाई गे बा एकदम। चला नहा। हम ना नहाब। नहीं। ना नहाब। चलबो कैसे ना? हम ना नहाब। बतावा ले, जौन बा बाथरूम बा चल नहाई। हम ना नहाब, ना नहाब तो ना नहाब। नहाबो कैसे? हम ना नहाब। नहीं, हम ना चल। नहाब, हम ना नहाब। ओ देखा, चल नहा हरामजादी, चल नहा, चल नहा। हम ना नहाब, हम ना नहाब, हम ना नहाब, हम नहाब तो स्विमिंग पूल में नहाब, हम ना नहाब। अच्छा, अरे चल नहा। हम ना नहाब, अरे हम ना नहाब, हम ना नहाब, हम ना अरे अब ठीक बा, चल, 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 चल उठ। अब तोहार जीजा अइहैं तो हम उनसे बात करी थी, ठीक बा? हाँ। चल। चल बैठा, अब्बे आवे तो हम बात करी उनसे कि मारे बा धुचियान बाई। इधर खेत देखे, अब बड़ी गर्मी होत बा, गन्ना सींचे लायक होइ बा। अब मशीन लगावे के बा, अब गन्ना सींचे के बा, प्यास लाग गए। चली देखी इन्हन कहाँ है, लावा एक लोटा पानी, पहले पानी पी, तब व्यवस्था करी। का जीजा, का कुकुरन के नास सुन रहे हैं? अरे का जानी का, सारा मुंह सब गंधात बा। का गंधात बा? कुछ ना गंधात बा, हमका कुछ ना गंधात बा। अच्छा काम करा, प्यास बहुत तेज लाग गया, अब जाके एक लोटा पानी लेके आओ। बताओ भाई, हम काल्हिन एका लीपन पोतन, तुहे बहुत गंधात बा। का जानी 15 दिन से ही नहाए ना, अब है तो कुछ राहत मिली। गंधात या का? ले जीजा पनिया। यह गंधात। फिर गंधाए लाग। ई का गंधात बा? अरे अब का करी, यह ना नहाए बाय। अरे कै रोज से ना नहाए बा? अरे 15-15 दिन होइ गए। 15 दिन पे नहाबे ना की? अब बाथरूमो में नहाते ना जात बा। अरे बाथरूम में नहाए तो कहाँ नहाए? का बा, स्विमिंग पूल में नहा। स्विमिंग पूल में। हाँ। अरे यहाँ गन्ना भर जात बा, अब ओका हम सींची ना पावत है, अब स्विमिंग पूल में इनका ले जाई नहवावे। अब का करी, बहुत जिद्दियान बा, ले चलता नहवाइन लो। हो, समझ गएन हम तोहरे दोनों जनी के, दोनों बहिन के साठगांठ बा। अरे जीजा, हमार कुल सहेलिन गइन स्विमिंग पूल में नहाए और हमहू स्विमिंग पूल में नहाबे। ओ, हम समझ गएन, एकर मतलब हम ले चली तोहरे सबका स्विमिंग पूल में नहवाई। अरे पहले कहा सीख लेते। अरे जीजा, ओका स्विमिंग पूल ना कहथिन, ओका स्विमिंग पूल कहथिन, स्विमिंग पूल। ससुरा हमसे अउबे ना करत। ये ससुरे अंग्रेजे चला गए, लेकिन अंग्रेजी हियाँ छोड़ गए। हमरे सबके हियाँ ओका तालाब कहत रहे, तालाब। अब ओका गड़हियो कहत थे। चला यहीं बगलिए बा। अब 2 दिन के लिए चलियो हम नहवा दे। गड़हियो में नहवा देबा? अरे वो का पनिया तो हम बा। हम गड़ही में ना नहाब, हम स्विमिंग पूल में नहाब। आ स्विमिंग पूल ससुर हम जनबे ना करी कहाँ बा। हम स्विमिंग पूल में नहाब बस। ई बा कहाँ? ई लखनऊ में बा। अरे रुपयो पैसा ना बा, हम रुपयो पैसा व्यवस्था करी। यहाँ ससुर गन्ना जर जात बा, ओकर सींचे हमरे पैसे ना बा, व्यवस्था ना होत बा। अरे तोहार गन्ना चाहे जर जाए चाहे बर जाए, और मार जिद्दियान भाई एका लेके चला। ई नहाते ना है नहीं एकदम। मेहररुओ, सड़ुआइनियो, मारे ही नरक ही न लाइन जाए परे। चली कहूँ सूती उती रुपया ली भैया, अब का करी? अच्छा, काम करा। हाँ, का हुआ है? तोहरे दोनों जनी तैयार हुआ। हाँ। अच्छा। तैयार हुआ, हम जाते रुपया पैसे व्यवस्था करके लाई थी, और तब चली। ठीक बा जी। हाँ, तो तोहरे दोनों जनी का हम यस जौन बा स्विमिंग पूल में नहवाउब कि तोहरे सब जन बा। चला बहिनी, या तोहार जीजा राजी होइ गए, बस खुश हो? हाँ दीदी, बहुत हाँ, चला तैयार हो जाई, चला, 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 चला। अरे कहाँ गया? जल्दी निकला। हम तैयार होइके आ गए और पैसा वैसा के व्यवस्था कर लिए ही। ई हमारा कुर्ता उर्ता पहिर कुल चला आयन। हाँ, हाँ जीजा। लाठी ले लियन। बस तैयार है। चलो जीजा। हाँ, हमरो सन तैयार है। अरे हमार मेहररुआ कहाँ गई? अरे कौन हुए, नहीं हुए दीदी। अरे, तो मॉडलवै चेंज कर दी, हम तो जानी। और का हो गई? या देखा, दाना ना बांध ले। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ। एक काम करा, इन टांगा। हाँ, ला। ल्या। ला बच्ची, हेलो, हेलो। ये का आगे टांगा। ले जीजा, होइए, चला। का सब रहे? का जीजा? कस जौन बा, कठौली में जुरान जाती है। अरे जीजा, स्विमिंग पूल में नहा दा, अबे देखा हर्राई जा। हाँ, हाँ, चला, चला, चला। आगे बढ़ा, तोहरे बहुत बकवास आवत है। चला, ए चल। जीजा, तनी सुना तो। हाँ, सुनावा। लाठी वाले ई देहिया बढ़ी जाई हो। ओ हो हो हो। लाठी वाले ई देहिया बढ़ी जाई हो, स्विमिंग पूल मा नहुआई द्या। लाठी वाले ई देहिया बढ़ी जाई हो, स्विमिंग पूल मा नहुआई द्या। स्विमिंग पूल मा नहुआई द्या, मेट्रो में घुमाई द्या। स्विमिंग पूल मा नहुआई द्या, मेट्रो में घुमाई द्या। अच्छा। और तनी और सुना। सुनावा। और लखनऊआ रेवड़ी देवाई द्या, स्विमिंग पूल मा नहुआई द्या। लखनऊआ रेवड़ी देवाई द्या, स्विमिंग पूल मा नहुआई द्या। अच्छा चला, अब तो चलते ही। अरे जवन जवन कहबू कुल करा सढ़ुआइन। ठीक बा जीजा, चला फिर। हाँ, चला। चला आवा, पहुँच गए। पहुँच गए? हाँ। हाँ, सही कहा था। ए, देखा ये अरे हुए। वाह जीजा, का स्विमिंग पूल बाटे, एमे नहान तो मजा आई जाए। मजा आई जाए? हाँ। अरे जवन 15 दिन से नाय नहानी है, यही ताईं तू जिद्दियानी है। अरे जीजा, 15 दिन का संती आज हम अकेले तार दिए बही मा। नहीं, नहीं। एक महीना एक्स्ट्रा नहा लेबे। आज कुल धोई दे आई मा। आवा। आ दीदी, बहुत मजा आवत बा दीदी। आ दीदी, आ दीदी। जा, जा, तू नहा, तू का लखतिया। ए, ए, सुना, सुना। थोड़ा सा नहा ना। हाँ। हम जाके में लेटरिन लाग देबा। अच्छा, ठीक है, जा। हाँ, हाँ, नहा के तो, अरे दीदी, आ दीदी, बहुत मजा आवत। अब स्विमिंग पूल का मजा लीन जा, एक से एक आए हुई है यार। बड़ी गर्मी बा। हाँ, इतना गर्मी बा। बहुत गर्मी बा। हे बे, हे, हो देखो, देखो, वो देख, वो देख, बहुत बढ़िया, बढ़िया बिटुनी नहात हैं हो। चपुआ, चपुआ है बा। हो, चपुआ, चपुआ नहात हैं। मोटकी के साथे चलते ही हम नहाब। आओ, पतरकी साथे हम नहाब। आओ, आओ, आओ। आओ, भानु भैया, आओ। हाँ? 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 हाँ, वो आती है। हाँ, तो बहुत टाप देखात बा बे। हम वही साथे नहाब। ओकरे साथे? हाँ, ओकरे साथे, हाँ। हम तो यही पतरकी साथे नहाब। पक्का? हाँ। हे, चल, सही, हम कपड़ा निकाल खाई आप। हाँ? हाँ। रुका, तू न पहले नहाए पउबा। हाँ। पहले हम नहाब। अच्छा, अच्छा, तू ही जा। हाँ। जात ही। हाँ। हम जात ही, चल, पहले नहा। ए, ए, पहले हम, हैं? पहले हम। पहले ना जाबा। पहले हम जा। अरे यार, हम जाए दे। अरे सुन, सुन, हुआ। पहले हम जाए दे बा यार। हाँ? बस जस होए तक हम निखरब वहीं से। जा, जा, जा। हाँ। जा तो। अरे छोड़ यार। हम पहले नहाब। ना, हम पहले नहाब। पहले हम नहाब। अच्छा रहिया। अच्छा, हम जाई पहले नहाए। हे, हे, रह जाता। रुक, हम पतरकी मारी। हाँ, हाँ, मार। आई, लगता इन बार आज। लगता ना, ना? ए, सुन। हाँ। पहले देख ले करे क्यों हुए बात रहे कहूँ। जब देखात ना है ना, हैं? क्या ना दिखात बा, लग जा हम नहाई। नहीं बे, हम जाए दे पहले। हाँ? हम जा। जा, जा, जा। जा। अरे सारे निकल पड़ेगा। ए, रुक। पहले देख ले, अरी बगल में केउ, एकरे तो बात सुनाए। देखी? हाँ, देखिए। अच्छा, ठीक है। नाना से डर लग रहा है। नानी के, अरे, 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 छोड़ साले, अरे, छोड़, अरे, छोड़, अरे, अरे, छोड़, अरे, जा, अरे, जा दे सारे, छोड़, ए, देख कितना मोट मोट आहिन बे, छोड़। अरे, तो हमरे पतरकी काहे लखत है? अरे हो, अपने मोटकी का हम जाते, छोड़बा सारे। अरे, ए, ना, अरे, आओ, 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 आओ। अरे, ये सारे कहाँ है बीच में? अरे, भाग सारे, भाग, भाग सारे, एक मारा कहाँ तू का, भाग, भाग। खुद देखा, वो सब अच्छा काम करा है। निकला, निकला, निकला। अरे, निकल, निकल, वो वही ना ठंडा निकला। अरे, करवाई है। कोई सब ठंडा ना है, हाँ? इधर जमीन जगह लग। अरे तू कहाँ चला गए रहा? देखत है जोन बाटे, राजनी कहाँ के लफंगा आए रहे, हमें सब नहात रहे न। अरे वन्ने हम खदेर के आवत हई, अब तोहरे सब वही नहा ना बे। अरे जीजा नहाए होई गेन, वन्हन का नी कहाँ से भगवती काटे हमरे सबका पीछा करत रहीन, जैसे हमरे सामान वन्हनो चला आए जीजा। चला उबे करिहे, घरे बाथरूम बनवाए ही, ओमा नहाबे न करबा। जब आए हियाँ नहाबा हुआँ, कानी कौन पुलमा बतावत है, हमर नउवे ना ससुरावत। Swimming pool. हाँ, वह स्विमिंग पूल। अरे जीजा, अब हम स्विमिंग पूल मा ना नहाब जीजा, अब हम का करी, हम जानत ना रहन यहाँ, ई जान हाल ला बाटे। अपने एका बहिनिया के बचावत, बचावत बचेन। बचावत, बचावत बचेन। अच्छा, ठंडानी कि ना भाई? हाँ जीजा, ठंडाई गए। हाँ, चला, निकला। चला, ऐसे भाग चल।